हमार का कर, रेतबे नहीं कि रेता भेजे रहन जब तोका, हैं? बहुत बहुत बोलत हो कि मेरे की ऐसा हो। का रे छटंकी, हम तोका इमे छोले कह रहे, चनक साग थोड़ी कह रहे, जा खोट। हे बहिनी। हाँ। सुन त, उहे ना एक जगह ना हम चना देखे ही, ओकर चलो खोट ले आवे जाए। साग जानत हू? हाँ, जानत ही। हम नूनो ले, मरचो ले है पीस के, चलो वही खा ले जाए और एक तसला भर के लेके आ जाए ना। हाँ, एक हमार सखी बाटे फूलमती, ओकर लेके चलू। हाँ, ठीक बा, हम जानत ही। हे फूलमती! कहाँ घुसुर गई फूलमती, बाहर निकला। आवा सखी। यहरिया हो जा तूने रच के। का हुआ है, कैसे बोलावत आहत गयो? पता न, एक जगह ना हम घास बहुत सारा देखे ही और वही चना हुआ। और ये हमें बहुत निक लागत है चना। चला वही खोट ले, ये नून ले है, मरच ले है, सब ले है ही है। सही में? और का? हमें बहुत निक लागत है साग। जा लेते आवा, बाबू ना जाए देई हमरे। जाए दे, कैसे ना जाए दे? चला हम देख ले तोर बाबू के। ना जाए दे कहा ताई, चाहे जितना मनावत, ऐसे अच्छा तू लेते आ, हम खा लेबै। नहीं, चला तोर बाबू के हम देख लेब, चला तू चलबू। हाँ, चला हम यहाँ। तू सब ना हमें जबरदस्ती लिए चलता हूँ, हमार बुढ़वा माने ना। काहे ना माने, चला उनका हम बताए तो। ई हंस के वो देखत हूँ ना बुढ़वा के ना, गटैया रेत देब। हाँ, चला। ये बैठे हैं हमार बाबू। का है बतावा? जाई घास के। घासे का जाब, वो एन्ने के साथे जाता हूँ ना, चोट्टी नहीं है। हे बुढ़ऊ, हमका से चट्टी मत बनावा, ये खुदे तार पतोहू चट्टी नहीं। हे, हे, ज्यादा जिन हमें कहू, समझू? जब तोहरे सब साथे जाए, चोट्टिन तो होइन जाए, वहीं ले जाता, फिर चोट्टिन और कह दे, पक्की चोट्टिन हो जाए। ए बाबू, चुप रह, हम जात ही। नहीं जाए कि नहीं एन्ने के साथे? काहे के हम जात ही? एन्ने के साथे जाबू, वहीं चोट्टिन हो जाबू, चोरी ज्यादा बोलबा ना, इनका जाए दी है। हे बुढ़ऊ, ज्यादा बोलता इस हंसियवा कइने गटैया रेत देब। एन्ने देखा, इतनी हरहट बाटी, ऐसे तू हो जाबू, जाबू साथे तो। हाँ, टोपी लगाई देब 10 सलवा का। जा, लेकिन अगर कतौ कुछ पकड़ी गयो चोरी ओरी में ना, जाने रहो फिर। हाँ, ना पकड़ी जाब, ज्यादा ही घासे के। अगर पकड़ी गयो ना, तो फिर कूटब, जान लेहू फिर। हाँ, जात ही। अगर केतो कुछ भा जाने रहो, जौन नींद भरे कहू ज्यादा बोलता हूँ ना, मुड़िए नहीं थी, निकुरवा रेत देव करैया यहीं। हे, हे, ज्यादा ना बोली का? नहीं बोला, लेकिन थोड़ा ही बोला। बड़ा ज्यादा बोला जे, हमसे जात ही। हाँ, जा, लेकिन और हाँ, आज फिर देखा का करी थी। जात ही। बुढ़ऊ, टुढ़ऊ। कहाँ जात हूँ बहनी लेके? अब एक तो देखा ज्यादा बोलता हुआ। हम तो ना अपन पूरा लुगा में भर लेबे एक कोछा। हम तो एक तसला भरब। हम खोटा वोटम ना पूरा पेड़वा उखाड़ लेब हम तो। हाँ ठीक, चला जल्दी जल्दी। हाँ जल्दी जल्दी चल, ना के आई जाए। ए बहिनी, चल तू। अरे बहिनी, पहले तू से घास जिन छोलू, पहले देखो, देखो, पगला जिन जाऊ। हम है लकउबो के, पहले तू तो घास जिन छोलू। और हम चल दे तोड़े, तू रहाई दे। हे, हे, अब क्यों गाना तो का अच्छा से पिटबो करे, जल्दी, जल्दी तोड़ा। हाँ, खोटा तही। हे, जकर खेतो, जल्दी, जल्दी खोटा ना, जकर खेतो, आओ जाए मारे। हम तो खोट ले ले पलब, ना जकर खेतो आए ना बहुत मारे। सब पगला ना हुका। का है? जल्दी, जल्दी खोटा, जकर खेतो आए ना मारबो करे। अरे तोहन कौन आई रे? अरे बाप रे। का भा? का वही कर दे हमरे खेतवा में तोहन? ई तार खेत है कि हमार साथ खेत है? अरे चुप रहा भाई। हमार साथ खेत है इतना बड़ा। चुप रहा भाई। यार, जो ठीक हो जाबू। के तोहन चनवा कुल उजाड़ डालता ही। चुप, है नाही, हमसे चनवा उजाड़ नहीं यार, अगर घास छोले आ रहे हैं। हाँ, ई घसवा छोले आ रहे हैं। घसवा छोले आए हो खेतवा हमारे चनवा के, मेरे कौन घास रे? नान का? घास बा। हे चल्ला जिन करे खेतवा, हाय। अच्छा, चुप रह। नहीं, नहीं, तो हमार साथ खेत है, समझा? झूठ का देने, इनका दिमाग पागल भवा। अब हाँ, पागल भवा हो दिमाग। पागल, ठीक तो एकदम पागल है, करे खेतवा है। ए, हे, हे, ठीक से बोल, ठीक है, मैं खेतवा में चना खोड़ा रह गया तू, हम, मैं? हाँ, हाँ, जा, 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 का बोला, घर बोला ले, हमसे खोटा बा यहाँ, जा, चला जा यहाँ से। अपने खेत में बोल, बोल, दे। अपने बाप बोला, समझा, हमसे खोटा तही है। हे, अरे, मैं जा अपने बाप से बोलाए, बोला ले हमसे ना, मारब भल भल कूट के। अब हाथ में यार धस जाऊ जमीन तरा ही। इहिन रटकी का तोहर बापा मुड़ई चीर दिए। अच्छा, तोरा हफियत काट दे क्या मार चनवा कुल? हाँ। का? ए, खुरपियो से काटत ही। रुका रहा, बाबू माई भेजत है, अपने जानते। हाँ, हाँ, जा भेजा, तोरे बाबू माई डराती ना। बाबू बाबा से डराती ना। अरे तुसे मेहरारू तो काट के बहाई दी तब, जानता हूँ कि नहीं आई? काट बहुबा। ज्यादा जबान चलता रे भाई, खुरपिया जवन वो खींच लेता। ए भुटुन्ना, अब हाथ में आ रहा ना, 10 फीट अंदर घिस जाए जमीनिया में। हे रहा दे तू बहिनी। भुटुन्ना बोलता है रे, हे भुटुन्नी ना होई। आओ, आओ, लागत है। जाबा कि ना जाबा? जाबा कि ना जाबा? जा। जाबा? हाँ, जाते हम, अब्बे माई बाबू हाँ, भेज देते जाबा हैं। लाग ला अपने माई बाबू के। आए जहन हमका साग बिगड़े, देखी के का बोलावत है। हे बहिनी, तू खोटा, तू खोटा चना। बाबू हो। का हुआ है? अरे अपने खेतों में ना तीन ठोर गाय परी हईन। तो गाय परीन हा कि नहीं पावत हा, ये बताओ बाबू के। अरे मतलब ना मेहरारू हईन, ऊ वाली गाय। तो मेहरारू हईन का खेतों में करत हईन? अरे अपन वो चनवा कुल चरत हईन उन्हन। तो चरत हैं ससुर, तू आई है, हमें सूचना दे, खुशखबरी दे आई है, मार नहीं पाना, भगाई नहीं पाया। अरे उन्हन हंसिया खुरपी उरपी कुल लेहे हैं, हमार गर्दनवा काटे जात रहेन जाना, वो हर के उन्हन हम बताए, लेकिन मानिन नहीं उन्हन। तो चीन्हे नहीं कहाँ कहीं उन्हन? अपने अपने गाँव को कहीं उन्हन। तो अरे तो गउँवा कहाँ गए, उनका सही जनात नहीं बाटे, अबे बोए बाटी, बाढ़ाऊ नहीं बाटे, ये अब अहिने खोट नहीं देवन है, पेड़वा झुराई जाए। पेड़वा का हंसियो कन काट देना, उचरता ना पेड़वा का, एक छोड़ कर ना उचाल दे पेड़वा सहित। तू ससुर ना खाए पिए तोहार एकदम डांड बाटे ही है, तो ओका खियाए पियाए ना एकदम जानो बर्बाद बाटे सब। बाबू तो कहा दे तू चना उना जिन बोवा ना, कुल उचाल ले जाए कुल गाँव वाले। एक तो रात में जौन है सियार नीलगाय खात बाटे, दिन में जौन है ये सब खात ही नहीं। हाँ जा तो हमें उन्हें मार दे, तू जा अब जान खेते में। खेते में जा ससुर, तू घूमा खाली, मार नहीं पाए, तीन ठे मेहरारू की जीत नहीं पाए होए। हम मेहरारू के ऊपर हाथ उठौबे नहीं, कहाँ से मारी तोरहन खाम? खेत बर्बाद कर दे, उठावा जिन हाथ तू, पूजा करब मेहरारू के। पूजा का करे उन्हन, तै में ऊ भाई हैं, जैसे चोनियार भाई नोचे दौड़त रहेन हम माई। ससुर, मेहरारू आई जात, हम जानत हई ससुर गुलामी करबा ओकर, साया लुगो धोबा, ओकर बाद ओकर गोड़ दबाउबा तू। अरे जा बाबू, लूट जा अपन पूरा खेतवा चना फना फायद पूरा। जात हई हम इनका से बताई हाँ, थी ना। जल्दी जा। नुनवा दे तू न बहिनी। हला ला। हमक दा, हमक। चापा तहिन दूसरे खेते में आई, ना ये चापा। अरे हे, हे, केकरे घरे के तोहन खड़ी हो पहिले, खड़ी होइ जा। अरे तोहका से ना जनात बाटे, चना बोए बाटी तोहका से खातिर हम। हे बुढ़वा, ज्यादा मत बोल, ई हंसियवा देखा था रेत दे वैसे। अरे तो हो के रेत देबई हम, भेज दे हैं, केकरे घरे गई तोहन रे, हैं? करे ते तो जगधर पतोह है ये? नहीं, ए रामलाल पतोह है जगधर के। तहु तो रामलाल के पतोह, बड़की पतोह वही ने तही है? नहीं। अरे, तोहका से एक ना के भेजे से ये खेत में? ज्यादा झूठ बोलबो, हे डर फूट गया। ई रामलाल पतोह बना। अब देखा। तोहका से के भेजे से हमें एक बताओ पहले। ए, बुढ़वा ज्यादा मत बोल, एक खुरपिया जनवा हुई चले। तारा भी चले जनवा, हमार मुर्गी खसका बाटू ले भरे जमाना हो है। चला तोहका से तोरे से घरे लिए चल। हे डर फूट गया, जनवा ना जवनिया। हाँ, चला, जवनिया, चला पहले घरे चला जा, तोहका से ए, ए। चल। तू चल। कौन है? हमार खेत है ये। ये चुप रहो रे, इनका खेत है। हाँ, के लिए क्या तुमन के? ए, ए, तारे ए, चुप रह, चुप रह। हम बताई बुढ़ऊ। हाँ, बताओ। ए लिया जाए। अरे मोरी माई, ए लिया जाए ना पप्पा। ए, ए, बुढ़ऊ, चुप। तोर माई खेत है? माई के ना है, हमार खेत है ये। चला, तोका से बताई, चला, चला घरे चला जा। हमें छोड़ दे, कहा था ही। छोड़ दे भाई दे। चल। जो देखा था ना। चल। चल। आवा जा, आवा। ए, ए रामलाल बाबू। का हुआ है? कहाँ का पहाड़ आई? तोहका साग खाए के बाटे, चनक तो बोई ले, का करे हमरा ले भेजे इनका सभी की, हाँ? हे देखा, हमार पतोह नाई गई रही होई जाना। ए, तू ही भेजे रहू, आई ज्यादा बोले तो टिबिर टिबिर। देखा ए था हो? बूढ़ी है, तहिन भेजे रही, तहिन बोले रही, हमार साग खाए मन का बा, जा खोज दिया बा। हे, हे सखी, हे डर फूटा, जाता ही अपने घरे, तो से यहीं फंसे रहा। कहाँ जाता तू? तो अब्बे चलते तोहरे बापू के लगे लिया हम। ए, ए। हाँ, तू खड़ी रहा। अब अच्छा तू ही बतावा, तोहका इतना सागे जवन बाटे, ये मनबढ़ कहे अउ पतोह जात है, ये सब खोटत है ना, उखाड़ू लेत है पेड़वा सहित। अरे, अरे, ठमाई भेजा रही है। ज्यादा ज्यादा मत बोला, बुढ़िया के ऐसे कटाइए रह दे तहराऊ। हमार का कर रहत, बहन के रहता भेजे रहन जवन तोहका, हैं? बहुत, बहुत बोला तू, कि मेरे की ऐसा हो? करे छटंकी, हम तोहका इमे छोले कह रहे, चनक साग थोड़ी कह रहे, जा खोट। ए, तू उनका रो, अबे ई हंस डोक जवानिया खींच लेता। हाँ। ज्यादा ही बोला थी भाटा भरे क्या ही। हे। अब बेइज्जती कराई दू ना। आधा तू तो रोबो करत हिंगा दिन जवानिया। नाक कटाए के धई देता है, इनका तू देखा, सही। समझाए देता ही। आज के बाद अगर सब दिखाए गए खेते में, तो ही मारब इनका से गोड़ हाथ तोड़ देब हम। तोड़ दिया, लेके पकड़ के ले चला जाया। हाँ। हम रोकब ना। का है? ज्यादा मत बोला। सुन कहियो बहुत इधर आवा, इधर आ, तू सही ज्यादा ही बोला ले आगा तो। इनका सब समाज ले, आज के बाद खेते में दिखाई पड़ा। पैसा के ला शरम ना, हमारे हाथ पकड़ा, छोड़ा हमार हाथ। चला, तोहरे बापू लगे लिए चलता ही है। अब हे सुना। तोहरा बुढ़िया लाज शरम ना बा, हमार हाथ पकड़े है। हाँ, तू सही एक हाथ की जीभ बाटे, लबलबाई चली जात हू, बेइज्जती कराए दू। जब तोहका साथ खोटाइन करा, पूरा पेड़वा साफ कर दे हो तू। हाथ काट दे, हमार हाथ छोड़ पहले। एक हम जात ही है, समाचे रहा। हाँ, समाचे तो बटवाई की। करे पगली, तोहका साथ जब खोटाई के रहत का करे, दिखाए दिखाए खोटू है। गई तो पेड़वा ही उचार लाई हो तू रतिया की। बुढ़िया तहन तो बोले रहे, चार हाथ एक जीभ बाटे ललचाइयो। अरे माँ, तै तू सही ललचाही ने हो। तू ही शायद कहा तू कि अम्मा हमें बदे साग मंगाए, साग मंगाए, तोहका से बताए दिन कि जाओ वहीं खोट लियो, रात खोट जा, दिन के ना खोट जाता ही। तन तो कहे रही, दिन के खोट जात है। हाँ, तो दिन के गऊ पकड़ा चली आओ, बेइज्जती करा दे गऊ। और ई कहे रहो, पेड़वा खोद है, हम तो पेड़वा खोद डाले। हाँ, पेड़वा उचार डाल, तबे तैयार हो रहा हम। ए छिबिरखियो है, डर फुटी के ज्यादा बोलता हूँ, तोर सास आई है। अरे, उनकर सास होए, तो हर सास न होई। तर कब जाता? ज्यादा बोलता ही नहीं। हमें लेवा हँसियवा, रह दे जा। आज के बाद घरे काम की हूँ, खेते बारी में रह दे जा, दे। ए, हम घरे काम ना करब भाई, तू बनाओ हमसे सो आराम करब हमसे। और का, बूढ़ा बहुत ज्यादा चार हाथ एक जीभ भर रहा था, कहीं जा खोट ले आ, क्या कुछ ना बोले, ऐसे थुथुना देख फोड़ देब। अच्छा, फचर फचर बोलत आउ थुकऊ आवत बाटे मुँहे के। दूध पिए के रहे त गजब आड़े आड़े पी लेबू। हे, हे, तू इन पिया तू, जाए के हमें पिया तू, खेतवा छुप छुप के धनवा में। तू सही ना पी तो पिया ता हो, लेकिन इतना ताई आहू, चला। तो सी सास कुछ ना होई पाए, चला। आज के बाद हम कुल ना काम करब, ना भैंसी गोबर पाथब, ना गोबर काहे, कुछ भी ना करब। हे बुढ़ा, आज बात, हे चुप रहो रे छटंगिया, आज बाद हम कुछ काम ना करब, तू ही बाना खियबू, हम जात हई। आई देख ए ले। बुढ़ी, हमहू जात हई, हम कुछ काम ना करब, बस ओला रहा भाई, बुढ़वा से ना चाट चाउमीन बनावते रही ना। हर चले जाओ, बताई देता ही। चला आवा, आवा तू। कहो जगधर भैया, ई बतावा, ये तोहार पतोह अहिन ही, कहाँ भेजा है इनका? आए, हम भेजे तो गए रहे घास छोलई। घास छोलत हइन, जाए चना खोटत हइन ही। इतना चना खाए के मन बाटे त बोल लेवा करा। यार, चना कौनो अमृत ना होए, चना खोट लेन बड़ी बात होई गई। खोट लेत हइन, हमहू कुछ फरे। पहले जब ओकर मूड़ी काट ले, जब का वो बियासे। चना जितना बड़ा होए, खोट जिया तो ओमे पान फर ढेर ढेर तब बियासत है। जौन चना ना खोट जिया तो ओमे कम फरत है। हमें ज्ञान जिन दा, जाना कि नहीं, इनका समाज ही लेना है, कौनो दिन अगर दिखाई है ना, गोड़ हाथ तूर देबे हम। करे जब रोकत रहत, कहाँ गए लबलबाए की? लबलबाए के ना गए, उन्होंने लिया गए। नहीं लिया गए, रोकत रह जिन जा, उन्हें से उतना चोट्टी नहीं ना। रामलाल पतोह रहन दू ठे, उन्हों से गए, उनके मेहरारू मिली नहीं और रहन दे के आई है। हम एका रोकत रहे जा जिन उन्हें के साथ, उन्हें बहुत चंडाल हैं, जात हिन जहाँ तहाँ रहन आवत है, तबो लुक लुका के चली गई हुआ। वही बताओ इनका। आज बाद गऊ न गोड़ तोड़ देब तोहार। खोटे माला खोटबाई के पेड़ उखाड़ ले हत गई ने सब। हे, हे, हम नाई खोटे, और जन 1.5 फुटिया नाई नु, उ पूरा पेड़वे उचारे बाटे। उ उचारे में सथवा रहू कि नाई? सथवा हम रहे, लेकिन खोटे ही हम। हाँ, खोटे हो त लागे तो हूँ लागे, गेहूं के साथे घुनो पीस जात हन। देखा, भलमनसी ही बाटा ही है, आज के बाद इनका मना करी त हमरे खेते में दिखाई ने। हम समझाए देते, अगर दिखाए गए, वहीं बेहोश पड़ी मिली है, हमें जवन है, अब जस जिन दिए, पुलिस केस जिन की है। कुछ न होए, अब घर से निकले न पाएंगे। ए, हम बेहोश ना होबे, हम खाना वाना खाए का बोई खोटाई। हाथ मारब हम, हम लाठी हूँ, हम था फिट करवाए देबे, जब झटका उटका लगवाए देबे, वहीं से लटकी रह जाए झिन, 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 झिन कह के। झटका लाग होत, केहू जाबे न करत, वही गलती कइ दी है। हाँ, लगवाए देबे हम। झटका लगवाए के वहीं जाबे न करे, खुदे झटक दे। अब हम झटका ना लगवाओ, हम सीधा, हम ओका ना बिजली से 440 वोल्टेज से जोड़ब हम। हाँ, जोड़ दे, दुइ चार मनई मर जाए, चला जा जेल। कि खेत जेल चला जा भाई? भाई, हमारे खेत में काहे का आवत आज गए? तब बिजली से केहू के मार देबा? तो और को हम झटका ना लगवाओ, हम बिजली से सीधा करंट जोड़ब हम। जोड़ दा, देखा के मरत है। हाँ, वो चना खिवाए संभव। जहाँ एको मनई मरन, तहाँ गया जेल। खूब चना खाबा। वही मार ही खेतवा के लगा, हम पुलिस से बताइ देब, हमरे खेते में चोरी करे आए रहे। तो मनई मरिए, खुदे मर जाइए, बुढ़ाई गए हन, तार खेतवा सब जना हड़प लइहे। के हड़प ले? जा तै घर में जा। हाँ, जा। जा। इनका समाज दी है, हम जात हई। समाज देब, जा। हाँ, ना तो हम ना बिजली लगाए दे तो हम कौनो दिन के ना आई। जा लगाए बिजली, अब केहू जाए ना, हमरी ओर जाबन करी वहाँ। हाँ। बड़ा निक चना बा तोहार। चना बोए दिन अफलातून होइ गए हैं।